देखनहा के सुख ना हम उठावत है, हम देखनहा के पतोह से आपन गोड़ दबवावत है, बुकवा लगवावत है। अरे तो का बे, तू ओकर सास हुआ, तोहर पतोहे है, हाथ लगा दी, कवन बकत होइ गया, आखिर में सास है तो, हाँ? लगा रे पतोहिया, लगा न तो हिया खबे, लगा खब करिया रहे। लगा, लगा, गोड़ा वोड़ा एकदम उज्जर कर दे, हाँ, चमड़ा मड़ा निकोल ढारे ऐसन मेर माल है। ठीक बाटे बड़की सासू अम्मा। हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, का कहत हउआ? मने अबे ना हमार पतोह भय, ना कुछ भय, अउ तू पतोहिया, पतोहिया चिल्लात हउ दादा, हैं? केतने बदनाम हुआ भय, नाही ताऊ। अब बाटू देखना बहिनी, अब तो ही बनी तोहरे पतोह है, तू नाही बनाइबू ना त हम बनवाइब, हाँ, हम बनवाइब, पतोह है, अपन गोड़ दबवाइब। और ठीक है बा दादा, बड़की जिज्जी के देखनहा के पतोह है आइ गई, गोड़ मलमल मिजी है, अब हमरो देखा कहिया पतोह है आवत है। ठीक भे नाई आई है, ना गोड़वा तूर ताड़ आई दबाई के। अरे देखनहिया पतोहिया, रगड़ते नाई खब कस के, कस के लगा, बुकउआ कुल थकवा उतरे, वैसे थक गई चलत चलत, यह खेत में, यह खेत देखे है, नाही तो का सुहरायत है। बड़की पतोहिया नतोहिया हुआ त धई के रगड़ ढारत है, अब कुल थका दूर होइ जात है। त का करत है, ए घुसुर घुसुर, कलुआ बहू, ए कलुआ बहू, है त बहिनी हमरे लगा, नतोहिया हमार। कहत है बूढ़ा ना, अब्बे ज्यादा न तू है मुँह थे बुकवा लगावे के ना, त अब्बे हम इतना मेर रगड़ब, इतना मेर रगड़ब, बूढ़ा कहती हड्डी गोड्डी एक कह देम, हाँ, नहीं चुपचाप मार के बुकवा लगाते त लगवाए ले, हाँ, बरस बरस के दिन झगड़ा ना करे बूढ़ा, प्यार से बुकवा लगवाए ले, हाँ। ये हमार सबसे बड़की पतोहिया सुन्नर याटा झिनकुआ बहू, देख कस खब करिया रे बुकवा लगावत है, हाँ, ये दादा कुल थकवा दूर है ज्यादा साले साले भर करिए, मोर बाप रे, लगा, लगा पतोहिया खब घिस के लगा। ठीक है मम्मी जी, बुकवा तो लगा रही हूँ, लेकिन मुझे बहुत बदबू आ रही है, मुझे बहुत घिना लग रहा है मम्मी जी। कौनो बात नाई दुलहिन, कौनो बात नाई, अब्बे हमरे लगाई बुकवा ना, अब्बे कुल घिना उना दूर होइ जाई। हाँ, अब्बे तू हमरे से लगाई ला, हम तोहरे लगाई दियब। अरे तू लगाई देबू तो झिनकू भैया का करिया, का देखना है, झिनकू भैया नाई लगाइए, मने ये झिनकू लगाए तो झिनकू भैया ने नाई लगाइए। क्या ललका काकी, आप भी मजाक करते हो? ऐसे क्यों बोल रहे हो? हाँ, शर्मा रही है। मम्मी, मम्मी, हमरे के बुकवा लगाई, कब से हम बैठा है, सबके सब लगावत बाटे, हमरे केहू ना लगावत बाटे। मम्मी, हम छोट के हई। हाँ, दहिजरी के पूता करियठू, जब बोलावत रहन कि ला बुकवा लगा दी बेटा, ला बुकवा लगा, ते जात रहन घर घर उसियार मांगे, पाती मांगे, हैं, होलका जलावे के बाद, मम्मी, हमरे लगाए नहीं, मम्मी, हम छोट है सबसे, दहिजरी के बैठा लगाई थे। नहीं सासू मम्मी जी, आप क्यों परेशान होंगी, रहने दो, अभी मैं कल्लू जी को ना बुकवा लगा दूंगी। हाँ, हाँ, हमार फूल गया ना, हमारे जान, तू हमरे बुकवा लगाओ, हमहू ना तो बैठा है कि तू हमरे बुकवा लगाओ, हम बुकवा लगवाई। अब मोर दहिजरी पूत तो है बड़ा मड़ छितरा गई है, वो सब बुकवा लगाई है। अरे तो का बे, मने पतोहिया इतना प्यार से कहत ही अपने मर्दे के बुकवा लगावे के। तो लगाई दी, का हो जाई रे, देख नैया का हो जाई। राम जाने जिज्जी ऐसे मना बढ़ावत हूँ ना, हमार खुनवा जर जाता है तोहरे पर, हैं? नाहीं तो बेटवन के ये मेर मन बढ़ाई है जिज्जी, है बहुत गुस्सा लागत है। और समझावत के तू और आग मुतावत है, हैं? नाहीं तो। का रे घुघटारी, बड़की पतोहिया सही तो कहत ही, मने ओकर होखे वाली मेहरारू बनी है, तो लगाई दी कवन बखत हो जाए, लगा दे ना तो ये हमारी लगा दे, अपने ससुइया के धइके हम मुक्का लगा दे, हैं? नाहीं तो कुल गुस्सा दूर हो जाए, ऐसन बुकवा लगा। ठीक है दादी जी, जरूर लगाऊंगी दोनों जन के। करे तीनों मिली अपने अपने मर्दवन के बुकवा लगाए रे कि नाई लगाए? हमरे सबके पहिले बढ़ के लगावे हैं, पहिले मर्दन के बुकवा लगाए जाता, मेहरारून के बुकवा लगाए जाता है। अरे बूढ़ा, जब तू घूमे गए रहू गलम ना, तबे हमरे सब लगा देना अपने अपने मर्दन के बुकवा। हाँ, ऐसे हमार बूढ़ा लगा है झिनकुआ के बप्पा की का बताई, लोटा लोटा लगा है ही। हुमुक हुमुक जैसे थोड़ा सा आई ना, वैसे गिर गिर जात रहे। जाने भगवान, हंसत हंसत हमरे सबके पेट फाट जात रहा। कहा थे छाटे से मासे लगाइबू ते मार के दिया तू ढाई हम कन तब का तब तो पता लगा था कि हाँ आज हुआ हल्का आज बुकवाई हुए। राम जाने बूढ़ा हुआ तू, तू का बताई, बड़ा मजा आया आज बुकवा लगाए में। बड़की सासू अम्मा गनवा गाओ, बहुत सुंदर गावत हो तू, गाओ कौनो गाना वाना। हाँ मम्मी जी गाना गाओ, आप बहुत अच्छा गाना गाती हो मम्मी जी, गाओ ना। मने हो देखा दादा, हमार दुनू पतोहिया कहत ही मम्मी जी गनवा गाओ, मम्मी जी गनवा गाओ, तो काहे ना गाई दादा हो। केतना मर्द अइले हम नैहरवा में छोड़ के, केतना मर्द अइले हम नैहरवा में छोड़ के, केतना छैला मर गइले नहरिया पे अगोर के, केतना छैला मर गइले नहरिया पे अगोर के, नहरिया पे अगोर के, नहरिया पे अगोर के, केतना छैला मर गइले नहरिया पे अगोर के, केतना छैला मर गइले नहरिया पे अगोर के। पुलिस दरोगा दिल देला पटवारी, पुलिस दरोगा दिल देला पटवारी। अरे सबही के दिल हम चल गइली तोड़ के, नहरिया पे अगोर के। केतना मर्दा अइली हम नैहरवा में छोड़ के, केतना मर्दा अइली हम नैहरवा में छोड़ के। सोने की थारी में जेवन परोस्यो, सोने की थारी में जेवन परोस्यो, जियला जवनवा चीनी के रस घोर के, जियला जवनवा चीनी के रस घोर के। केतना छैला मर गइले नहरिया पे अगोर के, केतना छैला मर गइले नहरिया पे अगोर के। केतना मर्दा अइली हम नैहरवा में छोड़ के, केतना मर्दा अइली हम नैहरवा में छोड़ के, केतना मर्दा अइली हम नैहरवा में छोड़ के। मम्मी जी, आप बहुत मस्त गाना गाई है मम्मी जी, वाह, कितना आप सुंदर गाना गाती है मम्मी जी कि दिल खुश हो जाता है। हाँ बड़की सासू अम्मा, बहुत अच्छा गाना गायू। अच्छा ये मोटकी, बिहान पता बना, 3 बजे उठ जाऊ, बहार सैत के नहाए धोए के बनाए भिड़ जाऊ गोझिया, गुलगुला, पकौड़ी है और दाल भरी पूरी और जौन बनाए खुआई, नमक पारा समक पारा, ठीक बाटे? हाँ, सबेरे बनाए के तब चला जाई होली खेले। अरे सासू अम्मा, सबेरे बनाए के ना, सबसे पहिले तुही के लोटा लोटाई होली खेलब सासू अम्मा हो। हाँ जिज्जी, सही कहत है, पहिले बूढ़े के रंगा जाई खूब। भैया बाबू लोग, हमरे तरफ से, हमरे पूरे परिवार के तरफ से आपके और आपके पूरे परिवार को हैप्पी होली। भैया बाबू लोग, अगर आप सब बुकवा ना लगवाए हो ना तो आ जाओ, आ जाओ भैया बाबू लोग, हम बुकवा लगा दी, ऐसन बुकवा लगा देम ना कि साल भर के थका उतार दीत है, ठीक।